जाई के बतायन अपने ससुर से सासू हियर लागी ना, मुसवा लई गइले बेलनवा पिया पटक के मारे ना। हाँ, मुसवा लई गइले बेलनवा पिया पटक के मारे ना। हरे जाई बतायन अपने जेठ से जेठानी हियर लागी ना, वही कोनवा तरवा जेठनी हियर लागी ना। मुसवा लई गइले सबुनिया पिया पटक के मारे ना। एतना साग खोंट लिहे हई, आज देखो बढ़िया बिकाई कि नाई बिकाई। कल्हिया तो जैसे खोंट के लेके गन तैसे हुर्र होई गए। दयू एतना चाई माई घाम करे लाग्यो, पलकिया हमार तनिक तनिक करछाए लाग। बुजरो लोग आवत ही, दतवा से चीख लेत ही और कहत ही, "हे, तहार तो करछाइब शुरू होई गो हो।" यही मारे तनिक ढील दाम मिलत है। सोचित है अब आलू, बैगन, टमाटर, अब यह कुल सींच साँच दी बेरहन मा, तैयार हुए बढ़िया बेची। अरे तनी है पलकिया चाहत रहा हो, हमरे एक जने लाई यहाँ पनीर, कहा था पालक पनीर बनाइ दियो। तो चले लागन, तो ही गंवा दुई जनी कहीं दादा बनकर करछात बा। अरे कहाई दियो, कुल अगलगौनी हुआ। मने अब तू ही बताओ कि जब घमवा करियर पड़ेला, तो नाई हल्का फुल्का करछाई? हल्का फुल्का अगर करछातो है तो उ ताकस हुआ है। कैसे नीम के पाता वाता मने ये वैसा चबाई लेता, कोनो बीमारी ना धरे। और बकिया हम आपन पालक बराबर से चबावा करी थकी, जौने से करछाए ना पावे। ये खोली है जब लास्ट फसिल है। वह देखो हमरे बेरहनी मा भाटा, आलू, टमाटर कुल अब सींचे भरे का पटपटा कुल बाढ़ जाई। जानती हो, एक लियो टमाटर बेच भाया, फिर मारी बतिया कतरा है। तो ललका जीजी, हेमे से हमें देती हूँ। लिहे जाओ, सबका 30 मा दी थे, तुम्हें 20 में दे दिया। पैसा से? तब मने जनता सेवा करती बुआ है। हो देखो सब है, अब इन्हें काव का है। मने जिए खाए के ठू रास्ता तैयार किहन है कि चलो ऐसा तरकरिये खेती कैली। सत्यार बैठे से अच्छा है कि चार पैसा निकाले, कहूँ दर दवाई काम लाग जात है तो उधारो बाढ़ी ना आई क्यों दियत। और सरकारी नौकरी तो हमरे खानदान में ना आवत है ना आई, ये चली आई वैसे है। बाबू जब पैसा से देत हो तो हम का करब? सुनेन कि मने लास्ट फसिल है तहार, तो हम कहन कियन काट कूट बखड़ के फेंकती हुए, तो जाई लई आई दुई मुठा बनाए डारी। और केहू कहन सुने का तू कहते ही लास्ट फसिल हुए। यह है लिया, लास्ट फसल जेकर रहत है ते मने काट कूट बहाए देत है कि लास्ट बार नाई के बेचत है, जौन मेर का बात कही करत हो पदानु बहू। लिए खो लियो, नाई जाओ, हमरे सोरा गाहक है। अब जैसे घरा लेके जाओ तैसे वैसे चम्मा हो जाई। काहे से गाँव भर में सबका पता है, बरोबर सींचा करे इनके तर तरकारी करछात नहीं तनिको। तो उधारे दे दियो, ना होई ले लियो बिहान संझा भरे पैसा। हमरे 500-500 के नोट है, का बोले फुटकर ना आए रहा, कराए बोराए फुटकर तब बिहान लियो। भैया जाओ तू अपने राही, तोहरे मान का हइये नाई है। जानू, तू लई नहीं पाइबू। हम लई जाए थे कुल बटोर के घरे, अब गाँव मनई मेहरारू ऐसा ही बिका जाई हमार। चार गाँव मनई आवत हले हमें। है जौन कुल अरिया बगिया लगिया कुल गंवा देखत ही, के के नाई आवत है तरकारी लेवे से हमरे यहाँ। अगले साल तो हम चारों बीघावा खेती करबे तरकारी के। दियो चाहे ना दियो, एक दाई जब कह दिहन, तो पकड़ी अदराती हो। आग लागे जरी जाए, इनके सब्जी मानी होई जाए। कह साला ना पैदा हो, हमार सराप है। देख लियो, का हम सराप के गई है। आग लगे जरी जाए, तू मरी जाओ, मानी होई जाओ, पैदे ना हो कौनो जन्म मा। लाओ बाऊ बटोरी ले जाई, कच्छा तो कच्छाता है तनी मनी, यही मारा तो की काट के बखड़ के साफ है कई दिया। वाह, पूरा कोहा साफ कर दिया है। अब बिहान ओका कह दे सुईला लेके गोड़ दिया, और वहीं में बैठाई दी राजमा। वाह, जाती है लक्कल गुजरो। अब गाँव गड़ी कोनो मेहरारू मिले चुगली लगाई दी है कि करछात है उनके। जेकरे गोड़ में बूत ना रहे ते चला था ना, आए रही सेठिए लिया। ना कहा तो शर्म लागत है ना लाज। चली तो बाबू बटोर के ऐसे गोड़िया ले जाई, हमार बिकाए जाई। हाँ, नहीं बिकाई तो चुप्पे से अपने छगड़िया बकरिया खवा दे। ये बुजुर्ग लोग पूछे तैसे कहते बिकाई के कब्बे नहीं। हाँ बाबू बटोरी ली, हे मुसवा लई गईले सबुनिया पिया पटक के मारे ना। लाओ कुछ बनाए हो तो निकरी हम। का बनाई दी? मने आपन हाथ गोड़ बनाई दी? तू बौरान हम, तुम झूठे अपने शान के नाते मोछ राखे हो, मोछ मुड़ाई दियो आज से। का है, काहे इतना गरमात हो? पहले तो देखी देखा कहू बोलो ना कि काहे इतना गरमात हो। बोले को तो सुतारे बोलो, ई कुल शब्द हमें ना पसंद है। अरे मुँह हुए निकल के, चार मनई में रही थे जौन जैसे सुनी थे निकल जात है। ये बताओ काहे इतना गुस्साती हो? हाँ, यस बोला करो हमसे तू। गए रहन, गए रहन, भजन लाई के धरी है पनीरवा, सरा दुई दिन से वही फ्रिज में। कहियो लाइट रहता, कहियो नहीं, हम खट्टा आया है। गन ललका जीजी के खेते तक, कहन कि थोड़े का पलकिया हमहू दे देती हूँ। अब हम गौवा के मेहरारू से कहत सुने ना कि उनका लास्ट बार है, अब की कटानी कटाई है, ओकरे बाद अब काम गोड़ई है, ओड़ई है, हमें कुछ दूसर चीज सचरी है, बोई है। हाँ, तो? तो का काटे धरे बैठी रही, बटोर के लइबे रही घरे। तो इतने में हम कह देन कि ना हुए, इनमें से ललका जीजी हमें दे दियो, और हमरे पनीर लेके आए बाटे, बनइबे। तो कहा थी, गौवा भरे मेहरारू का 30 में दी तो तुम्हें 20 में दे देब, हम कहें पैसा लेबू। अरे वही कहा थी, लियो लियो, नहीं जाओ, ये कौन बात है? मने बताओ, इससे क्यों बैलावत है? ऐसे सीधे कह दी। उनके से मुफट मेहरारू तो हम देखबे नहीं कियन। आग लगे जरी जब मान हो जाए, उनके तरकारी असो भसमय हो जाए। तरकारी में कबो आग लागे पाए कि लागी, कौन ये कपत कही तू करत? कोनो गन्ना उखड़ी रहा हो का? ओ, रही बात ललका भौजी तो बड़ी अच्छी हैं, वो ऐसन बोली नहीं सकती, कैसे बोल दी तुझसे? अच्छा, ललका भौजी बड़ी नीक ही, बड़ी अच्छी ही, तुम्हें बहुत नीक लागत ही। हाँ? नून रोटी आज बनाए, वो खाओ, जान कि ना, यो बिना पूछे पनीर वनीर ना लेके आओ करो, जब पनीर लेके आए हो तो सथम तो लेके आए हो तो पालक। तो जाओ, जाओ, एक ठो टमाटर वमाटर के चटनिये पीस डारो, का करे खा? धरे हो लाए हो टमटरवा, कौनो चीज के तुम्हें ख्याल रहत है? अरे यार, तो लावे कती जेबिया में पैसो तो होए के चाही। केहू से उधार बाढ़ी मांग के काम चलाइ लिया करो। हम तो झूठो जाके भौकाल बनाए थे, 500 के नोट हमरे फुटकर नाहीं रहा। यहाँ 500 के नोट के कहा, 100 रुपये के नोट घर में नाहीं है। अरे यार, यही तो हमहू चुपाई लड़कन बच्चन नाहीं पैदा करी थे कि अपन पेट भरते नाहीं, उनके कहाँ से भरब? इतना बौरहो नाहीं होए चाही कि एको ना रहा, एक ठू तो होए चाही, एक ठू बात सोचो। जा झट से, फालतू बात ना करो, कहूँ से कौनो इंतजाम करो, नाहीं तो हम टमटरो नाहीं है कि हम चटनी पीसी, हम जाए थे सादा रोटी बना के धई दिया। अरे यार, सादा रोटी बनाओ और करुक तेल पोत के और नून लगा के ले आओ, खा ली चोंखा बनाए के। हमरे अम्मा ई सब हमें देत रही बचपन में। उहे कुल हमरे लोग का नाश्ता रहत रहा, यही मैगी, एक्रोनी मैक्रोनी तब नाहीं चलत रहा, इहे कुल पाए जावा जा, खुश रहा जाए, खूब बढ़िया दिन कटे। बड़ा बकवासी मनई हन से, जब कुछ कहो तो पुरान बात याद करावे लागन। तू ही भर पुरान बात याद करे जाना तो हमरे लोग छोट रही तैसे गोझिया गुलगुला बनाए, पूरी सोहारी, दल भरी, ओल भरी, तो हम खुश रही दिन भर। पूरे गाँव में गाए आई कि आज हमरे दल भरी पूरी बनी, आज हमरे अम्मा गुलगुला छनी है। उहे कुल मनोरंजन हमरे लोग के रहत रहा। तब मोबाइल मोबाइल ना चला, ये कुल छान छून जाए, ये कुल खावा जाए, खुश रहा जाए। बड़ा यहाँ बचपना याद आवा था। अब के जमाना से नहीं तो पहले के जमाना रहा, हमार दादा सुकून रहा, लेकिन ये जिंदगी में नहीं सुकून है। सुनो, हम जात हई अब ललका भौजी से तरकारी लेके आई था, तुहे नाहीं दी, हमें दी है जुरता है। ओहो, हमें नाहीं दी, नाहीं दी है। तनी जाओ लेके आओ तो बड़ी नीक ही। अब बता लाग जाए कितना नीक ही। हमसे बहाना मारी तो का तुमसे नहीं मरिया? कहा थी, एक फसल टमाटर हम बेच भायन, दूसरा फल के कतरा है, सींच देब तो हमार भटवा बैगनवा कुल बाढ़ जाई। बड़ी तरकारी वाली बनी ही। जाओ लेके आओ, देखी दे देती। चली था बाज इन्हें देखा रहा। और देवे का तो देवे करिया ललका भौजी। नहीं जानी काहे इन्हें नहीं पसंद करती मैं। हमार तो भाई इज्जत करे नहीं। साले को खाए का ना आटे रंगाए घूमी, सही कहा थी हमार मेहररुआ। लेकिन चलो, जाई था बा भौजी दी हाँ। यह देखो, कसी जात है जूतक डोरी, जात है सलमान खान बन के रोटे पहिया घूमे। हम यहाँ खेते खेते खटाई, पैसा कमाम चूर रही है घूमा। हरदम तो सूट बूट रंगाए घूमा लो, कोनो हिमन से हम कमाई कबो हमहू बखान दिया करो। यह सब बन ठन के जइहे जान पता शिल्पा छठी मिल जइहे बन। जाओ, केन खड़ी होके कहूँ इंतजार करत ही हूँ। का यार, यही मंडी तक जाब, सब्जी तरकारी भाव पता करब कि का भाव ऐसा चलत है, वही भाव बेचो। हे, तू हमें उल्लू ना बनाए, बता दिया था, वो देखो, मंडी का भाव जाता है, मुँह बाजारी में पता करे। हियाँ जिज्जी के यहाँ अखबार आवत है, जा कोई पढ़ लिया करो। हमहू कुल मालूम है, इतना नड़ियो ना, ये जाने अखबारे में सब्जी के मंडी के भाव पता चलत है, लिखा रहत है कि का भाव ऐसा है सब्जी के भाव, मंडी में चलत है भाव। वहीं अड़ोसी पड़ोसी में पेपर सब है लिया था, वहीं पढ़ लिया करो केहू में कि का भाव मंडी में चलत है सब्जी के भाव। अरे, वो हमें घटा करत है, कबो बढ़ा करत है, तो वही हिसाब से तो बेचबू। गाँव गढ़ी मनई मंडी तक पहुँच जा, कहिया ये तो इतने में बेचत ही, ठगत ही। अरे, तो अखबारों में निकलत है, जाने रोजे तो अखबार निकलत है, तो ना एक दिन निकलत है, 4 दिन बाद निकले, रोजे निकलत है, और जौन भाव घटा बढ़ी होल करत है, वहू में निकलत है, साफ है, हाँ। देख भाई, खाम खाही ना दिमाग खराब करा करा यार। काहे हो? हाँ, तू हीरो बन के घूमो, हम खेते खेते वका सींची था, पाती था, वका किया वाला दवाई डारी था, मशीनी लेके करिया में पानी बान मेहरारू होइके तोरे लाज शरम नाहीं लागत है, तू हीरो बना घूमा तो हम यही मार पकड़ी खटाते रह जाते दिन भर खेते खेते। ऊपर से लइकन बच्चन देखी घरों काम संभारी। एक ठो हम होई तो पैसा कमाए में चूर है, तू हम घूमे छुट्टी ना है। मने हमें टाइम नहीं मिला, तुम शीशम शकल निहार ली। जाए दो भाई, 1 घंटा में आए तो पता लगा, समझू? वो वही भाव से बेचा करो, वो पेपर ऊपर अखबार अखबार भरोसा ना करो। ओका को पढ़ा था, वो कुल जहाँ मंडी भाव और तरकारी उरकारी लिखा रहा था, वो का अवॉइड के जाता, ओका नहीं तो पढ़त। ना ये सब तरकारी उरकारी हमारी एक ना बिकाई। ये जा तू बहाना मार के, खाली बस तोरे यहाँ आवत। रिश्तो हमरे ये लागत है कि हमहू कुल छोड़ छाड़ दिया, नहीं तो ये बहुत वो होई गया। हमरे ही नाव कुल लिखा मर जाई था। अब मने ई रिक्शा लिया, इलाज लाज, अब जाई तो गाँव गाँव बेच के आई था, तू ही गाँव में बेच के थक जाती। तोहरे मुँहे लगई लागना है। खेते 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 सींची था, पाती था, किया दवाई डारी था, वका राखी छितराई था, कहूँ गमकसीन मारी था, हाथ पूरा खजवाए लागत है, कितना गिनाई तुमसे। अरे तो हमार रनिया तब तो बैंकों में रुपया जमा करबू, जब मेहनत करबू। बड़ा है रनिया, रनिया कह के खुश कर देला, बाहरे जाना दूसर रनिया देखा। अरे ललका भौजी। अरे हाँ भैया पदानू, आओ, आओ, बैठो, बैठो। अरे भौजी, ये हम तरकारी लेव चक्कर में आए रहन। हमरे तो दुल्हन कहा थी कि गए रहन खेतवा में, हमें बइलाई दी, कहीं जाओ तोहरे मान का नाई है, तू नाई ले पैबू। का बोला कहीं कि चली जाओ यहाँ से। हम कहन, ललका भौजी तो ऐसा नाई बोल सकत ही, हमें तो नाई विश्वास है। अरे भैया, पहले बैठो तो। नाही भौजी, बैठब नाई, बड़ी जोर भूख लाग है, जाबे रहन काम पर। अब पेटन चूहा कूदत है तो कामो नहीं भरे कर पाई। वह दुई ठो पेड़ काटे के रहा, तो अरे चलित काटी तो आटे दो चार पैसा मिल जात। वह तरकरिया तू दियो भौजी। भैया रुको, तरकरिया हम लाए थे, लेकिन जौन तोहरे मेहरारू है ना, वह जबान के बड़ी हुई, ऐसन मेर बोली ना कि हमारे रिस्क के कह दें तू चली जाओ। नाई, वह बतावत रही कहीं कि कहा थी कि गौवा भरे 30 में दी थे, तुम्हें 20 में दिया। अच्छा भैया, तो जब बोए बाए है, जे खाए पिए करती, ते कुछ आमदनी नाई देखी, हाँ? 30 में गौवा भरे दी थे, तो अन्ने तो 20 में दिया था, है ना? बीसो सुन के तुनुक गई। हम कहें तुनुक गई तो जा अपने राही, लेकिन भैया तोहरे उनके में जमीन आसमान का फर्क है। तू बहुत सुतार मनई हो, तार हम करी थे इज्जत और लाई थे तरकारी। कुल मेरो करे भैया भाटा वाटा कुल बाढ़ी गया है। अब बढ़िया टमाटर, अब जौन छापड़वा कटहरवा नहीं रहा, ये खपल लिया ढाल लदा है। तो 1 मिनट रुको, हम ज्योतिन लेके आए थे सब्जी। इतनी नीक ही ललका भौजी, लेकिन वह मेहरारू काव बताई हम, हमार तो जो कच्चे करे रहा थी, औरो सबका वैसे जाने थी कि सबके जो कच्चा करी। अरे भौजी, इतना आइटम? हाँ देवरू, इतना आइटम है, ये झबियम भर लियो, जैसे हम झबियम भरन है कुल, अहो, लइ जाओ, बनवाओ। हई टमाटर है, आलू है, प्याज है, बैगन है, कटहर है, कुल चीज थोरे थोरे दइ दी था कि कुल आइटम दुइ चार रोज खाओ। दुइये मनई हो तोहरे। भौजी, तू कितनी अच्छी हो, लेकिन हमार मेहरारू जस तुहाँ उड़ाइस हमसे। हाँ तो भैया, जब तू अपने मेहरारू का हाल जानत हो तो ना विश्वास उनके ऊपर करो। बाकी हम कुछ कहे वहे नाहीं रहन भैया। देख तो वैसे उतारे बोले होती तो उन्हें मुठा में ऐसे दे देतो मैं वैसे पलकिया। लइ जा, फिन काम लागी फिन बतायो, और जौनो कौनो काम पड़े तुरंत हमें बताओ। अरे भौजी, तोहरे से भौजाई हर गाँव में रहे तो कान कितना गरीबन के घर बस जाए। हेलो, यही छबी हम भर दी था, कुल लिहे जाओ। भर दिया। लियो देवरू, लइ जाओ। ठीक है भौजी, तब चली था। हाँ, जा, फिन आयो। हाँ, हाँ भौजी, अइबे। जनो भौजाई कुल मेर के सब्जी दइ दिही। चली बाबू, आज के बेमत होई गए। आज एक बेमत बा कि चार रोज के बेमत हम दिहा है। लेकिन जाए दे, मर्द हुआ, मर्दन के कहाँ अंदाज होत है। हाँ, हम्मे उड़ाए रही पता नु बहू। यही नाते हम जान बूझ के उनके मर्द के दइ दिहन कि जने जाने हमार मेहररुआ नंबर एक झूठी नहीं। इतना नीक मर्द पाही। अरे, अरे, देवरू, यार कहाँ? उहे भौजी जौन कटहरवा दिहे रही, उहे कती कुछ मसाला आने चला गए रहन, तो पैसवे कम पड़ गए। अरे, तो हम कहे रहन ना कि कौनो चीज के जरूरत पड़ी तो भैया आयो, चलो हम दइ दी पैसा। खड़ा गरम मसाला कुल पड़त है ना, तो महंगा रहता है, पैसा वैसा हमें ज्यादा लागत है। जब खड़ा गरम मसाला वसाला लिए के कटहले वटहले में, तो पैसा ज्यादा लेके जाए के चाहिए। हाँ, कहा था कि जौन जौन मीटिंग पड़त है, उहे उहे कटहरे तरकारी। तो हम कहे ना, पैसा कम पड़ गया है, लौट पड़न। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं है, अब आधा घंटा बाद आओ, तुम्हें पैसा दी था। ठीक है भौजी, आ जाब आधा घंटा बाद। हाँ, हाँ, आयो। हम गए उधारे मांगे, हमें नाहीं दिही पालक। ओहो देखो, अन्ना कहत, "ये बा आधा घंटा बाद पैसवा लइ जाओ।" यह मेरा मामला है, हमसे यस वनसे बस। चली थवन का तो खबर बाद में लियो। कहो, धई दियो झोरवा, जाओ लइ आओ माल पानी झोरवा धई के। अरे, कस माल पानी की बात करत हो यार? काहे हो, कस माल पानी की बात करी? तो वही दिन हम गए ना खेते में पालक आने, तो हम कही हम नाहीं देबा, हम कहे उधारे दे दियो, हमरे पास 500 का नोट है, छुट्टा ना है, कहा थी, अरे तो छुट्टा ना है तो का करे चलिए, छुट्टा लइका है वो तू, तो हमें दी नाहीं है, और गए हो जैसे झउआ भर तरकारी तुम्हें दही है वही दिन, ओकरे बाद तू मसाला लेके लौटत रहो और कहो कि आधा मिला आधा नाहीं, पैसा घट के, तो कहा थी कि अब्बा आओ आधा घंटा बाद तुम्हें पैसा दी था, आधा घंटा बाद जाबो तो का करिए तोरे सथवा में? अरे यार, हमरे लोग गरीब आदमी है, अब मान लिया इंसान के दया लाग गए और देवे के तैयार हो गए, तो हमें कौन बवाल का बात है? सौ का सीधी बात, जब हम खेते में गए ना, हमें वह उधारो नाई दी, उधारे बतिये छोड़ो, कहा थी गाँव भरे 30 में दी था, चलो तुम्हें 20 में दिया, और तू गए तुम्हें छुच्छे दे दी, तो ई सोचे वाली बात नाई है। ओहो, देखो कुल तो कुल है, वो है ना पैसो दिए तैयारी। अरे तो तुमसे पहले वो नहीं आ रही, गाँव बड़ी भौजाई हुआ, हमरे लोग उनका देवर सेवर लागी, अपन चीन्हत जानत ही, इज्जत पानी अदब लिहाज करत ही, और का। हम कुछ नहीं जानी था, अब तुम्हें दोबारा ना जाके वहाँ पैसा आने बस। चलो अच्छा ठीक है, ना जाओ, जौन ला है तुम पीसो बसो। हलो, लो झोरा। अब कहाँ? अरे मने टट्टियो फराकत नाहीं करे जाए देबू, ऐसन हो तो बांध लियो हम कहूँ रसरी पघास। जाओ अच्छा। हम दे दिए होती तो कोनो बतिये ना होत, हमें ना दिए थी कुल, एने दिए थी उठा उठा। अरे पदानू मेहरारू, ई कहाँ जात हो जुनिया? अरे का करी बड़े जने, चार पाँच रोज से यक्को पेड़ काटे का आर्डर नाई पावत हैं। वनन बीचे दो तीन पेड़ काटे रहे तो वही कुल से खर्चा पानी चलत रहा। अब एकदम से पैसा नाई है, जात है बैंक। अरे अब जुनिया बैंक में जात हो तो कब पहुँचबू, तब तक बैंक बंद हो जाई। अब बंद होए टाइम होत है, पैसा हमसे ले लो। अरे बाप रे बाप, हो देखो, अरे मोरी मैया, ये देखो, ये बड़ा देन दाता भा। हाँ, तब तो कही था कि काहे सूट बूट चढ़ाए के इतना हीरो बन के सलमान खान कट्ट निकर आना ये रोजगार से। मंडी के भाव पता करा था, यह हुआ था मंडी के भाव देखा। कितना चाही? 500 रुपया बड़े जने दे दिया जाए, काम घुसुक जाई। आओ, ले लो, हलो, 500 के का है, 1000 है, दुई नोट है 500-500 का, हलो। बहुत बहुत धन्यवाद बड़े जने। अरे, अभी हमें धन्यवाद का कौन जरूरत है? के ना केहू थामत है, और कबो कोनो जरूरत पड़ी तो बताओ। ठीक है बड़े जने। बाप रे बाप, कवन जेठ दादा अपने भयो के मुड़े पाँव धइ के सोहराए के पैसा दी। बताओ, पैसवा दिया के बाद मुड़वा पथवा धइ के उनके सोहराइन। हाँ, अब्बे चला इनके घरे खबर ली था आज। और ये पदानू बहू हमरे मर्दे से देखो चोरी चोरी के सब मिलन हुआ था है। अब मिला पदानू तब इनका करतूतिया हम बताई। बताओ ले, ये हमरे मर्दे के ऊपर डोरा डारत ही। अनिल कपूरवा घत में दहिजरू मोछ रखाए हैं, बनाला सलमान खान। अब्बे इनका ये चला घरे, अब्बे कुल हीरोपंथी निकारी था। अरे बड़े जने, हमरे तो एक जने कत्थू लायक नाई है। अब बताओ, वो हर बीच तीन पेड़ काटे रहे, सारा पैसा नाजायज खर्चा करत हैं, बिना चीज की चीज खरीदा ना। हो गए ऑनलाइन ईयरफोन मंगाए लीन है, काने में सुनत है गाना खोस के, न जानी क्या का कत्ती इतना दीवाना है। जब घर में नाई खाए काटा था तो मनई पेट बांटे का पहले जरूरत करत है कि पहले पेट बांटे का बियमत हो जाए, कुछ पैसा कमाओ, कुछ बैंक में डारो, कोने केहू का आगे हाथ ना पसारे कराए, कम से कम दुई कवन निवाला तो पेट में जाए। अब बेफालतू चीज मंगा लिया था, नाई समझ पावत था, पैसा जान पाता पेड़ में फरत है। ऐसा है कि एको टेंडर पावत ना है पेड़ काटे वाला, कि एको टेंडर वेंडर कहूँ मिला। अरे अच्छा ठीक है, कौनो बात ना, हमरे रहते तो लोग बिना खाए मरबो नाई, जाने हो, जरूरत पड़े हमसे मांग लिया करो। अच्छा तो ठीक है बड़े जने, चली था। अब जब बैंक ना आई गन तो तुमसे थोड़े देर ऐसे खड़ी होकर ओकर संती बतुआ ली हैं। अब चली था घरे। जाओ, और जरूरत पड़ी तो फिर मिलो। हाँ, हाँ। बड़े जने तोहरे सुने तो बोले ना, बड़ी खरखर ही। ना ही, ना ही बोली हैं, तू जाओ। हम तो कही थे कि तो अच्छा ठीक है, जात है, ये फालतू बात का करी। लागत है दिल का कुछ बात कहबे नहीं, लेकिन बतिया टारी गई कहीं कि अच्छा ठीक है, फालतू बात का करी, कुछ कहबे नहीं जरूर। चलो, होइ सकत है दोबारा मिला तो कुछ बतावा। बाबू, अब तो काने सुने ना आँखी देखन। अब ऐसे पहिले इनका दहिजरू क हमरे ऊपर निगाह पड़े कि हम भाग ली घरे। खबरिया तो इनका हम लेबे करब। आवे ये घरा, इनका हम कुल हीरोपंथी निकाल लिया। चली बाबू घरे। ये नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, सदा ना रहा है, सदा ना रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। ये भाई, ललका तो नाहीं देखात ही, कौनी अलंग चली गई? ललकी, ए ललकी, ललकनी रे, ललकनिया, अरे हम जीजी। हाय रे जीजी, आओ, आओ बैठो, दिमाग तो हमार वैसे खराब है। अरे का भाई, ऐसन कवन बात है कि तहार दिमाग खराब है? हाय रे जीजी, बैठो। हाँ, तो का कहा चाहती रहो? काहे तहार दिमाग खराब है? का तू का बताई जीजी, हमार दिमाग खराब है। कोनो बात है का? मर्द उर्द से लड़िन वड़िन तो नाहीं है आज? नाही जीजी, वो हमसे लड़िन वड़िन तो नाहीं है, बाकिर वनही करतूत हम देखेन। अरे हमारे जीजी, कहबे तो कहबू कि कहा थी। अरे पदनुआ बहू हमार जिंदगी बेकार कर दिए। काहे? अरे हमरे जौन मोछाड़ू हैं, जौन मोछिया राखत अनिल कपूर का तो बनाला सलमान खान अपने आप का। अरे जीजी, सूट बूट चढ़ा के हरदम जुतवन काहे रहा वही पदनुआ बहू नाते। आज अपने आँखी देखेन, काने सुनेन, मुँह से बोली था। ए हाँ, ई तो बात सही है, तो तीन दाई हमहू देखेन। और ये नहीं भरे नाई, गाँव जितना लेवंडे हैं, सबसे रुक रुक बतुआई लियो। जीजी, हमें तो लागत है पदानू बहू नियत नाई सही है, जब अपने सिक्कवा खोटा है तो दूसरे काव कही हम। अब मिला पदानू बिना कही के, वरना हम 1000 लाठी ना मरवाएं तो असिल ललका हमार नाव नाई। अपने काने सुनेन, अखियस देखेन जीजी, 500 रुपया मांगत रही, तो हमरे जौन मोछाड़ू हैं, वरना 1000 रुपया दीन है, और 1000 लाठी वनके हुई, तेरे पहिया ना भिड़वाएन, उनके मर्दे से तो कहीं है का, मिला पदानू। इतना लाठी भिड़वाई, इतना लाठी भिड़वाई कि मारत मारत उनके मर्द पौधिन मरी हैं, जैसे पदानू नाव है। अरे का बताई, हम तो कहन ललकी हरदम वही तरकारी और साग सब्जी में बाझी रह जाती खेते खरियाने बेचारी। तो लाओ आज दाव पाए जाए बैठी तनी भर ओकरे लगे, तो आन बैठन तो देखी तो तार मूडवे नहीं सही है। कही तो है जब हमार मूड तब सही हुई जब हम पदन में 1000 लाठी मरवाए देबो ना तब। हमसे कही है हमार टाइम हो गया, जात है, हम पता करा है तरकारी का भाव है मंडी में। अच्छा जीजी बताओ, खबरवा तोहरे घरा लई जात है, टोला मोहल्ला जौन अड़ोसी पड़ोसी अगल बगल हैं सबके यहाँ अखबार लई जात है, तो वहीं जाओ मंडी भौवा अखबार में निकलत है पढ़ लियो। तब जीजी अखबार में नाई पढ़िया, वही निहारे नाते जान। हम का बताई जीजी, हमार सुंदरता कुल बेकार होइगा पदनवा बहू नाते। इतनी सुंदर हम पाए रहे, हम पातर पातर भवा सेट कराए है, जस के चीतर जुल्फी कटाए इतना नीक डबल वाला। लाली लगाए रही था देखो हल्का। और जौने पर जीजी हम भर भर बात चूड़िया ना पहनित की स्मार्ट लागी हमार मरद गंवा दिहती नहीं औरतियन की पहने रहो चूड़िया। और इतने ना है जीजी, हम अपन बार सजावे कती फुलरा सदा बानी थे मुड़े। अच्छा तू ही बताओ, हमरे सुंदरता में कौन कमी है? सुंदरता में तो तोरे ना ही कमी है। वकील तो है वाली एक ठो कहावत ही कहा है ना ललकी कि दिल लगे दीवार से तो मूर्ति क्या चीज है रे। जाने, अब हम बहुत ज्यादा तो ना है कुछ जानी, बस ऐसे देखी थे कि बतुआत उतुआत। अच्छा तो हम चली? जाओ जीजी, अच्छा तनी भजिया हल्लुक होइगा, तुमसे कह दी हम। स्टेशन में तो हम दबला है मछाड़ू आ जाओ तो बताई उन्हें। ठीक है, जाई था। अब तार मुड़वे ना यार सही है तो का बैठी, दूसरे घर ही आई, मैं भी खेतवे पर आई पर। ठीक है जीजी, अच्छा आयो। हाँ यार, हम तनी भर मूड फ्रेश करत है, भतारे पर ना रोवत ही। के सत्य यार है सुने बैठ के। अरे, का भा हो? का भनाई, ई बताओ तू कि तोहरे जेब में कितना रुपया है? अरे यार, ई बहुते रुपया पैसा का बात करे लागी, जुरते तब आई जाइलू तू। तू इतना नीच रहे, इतना गिरा हम नाई जानत रहन। मने पदनुआ बहू 500 रुपया मांगत ही तो का 1000 का नोट पकड़ाए के ओकरे मुड़े फात दे के सोराए के का तो फिर काम लागी। बताओ, बताओ कि भयो कुछ हुआ तो जेठ है हो। अरे यार, बड़ा बड़कवा जेठ बाप समान हुआ तो तनी बारी से छुई के कही दिया ना, बस तसल्ली दिए के चाही जेकरे थोर रहे। अच्छा, तू बड़ा धनी कहा होइगा तरकारी बेच के, जब से बेचो एक सीजन, हाँ? तोहे कोठी लागा था का? बड़ा आया भदियन दाता बने दियवे वालन का देखी था आटा नाई है। धन तो कुबेर के कम परि रहा दान करत करत, तो तू कौने खेत का मूली हुआ? अच्छा, हमरे मुड़े फात दे के खाओ कसम, हम्मे तो नाई छुआ था। कसम खाओ कि आज के तारीख से तू पदनवा बहू कर देखबो नाई। अरे यार, तू को खाम खाही मने पदनवा बहू कहूँ छक्का मर्द पाई का? जौन तू ऐसन कहत ही। मने ओकरे मर्द नाई हम, जौन जा, या का बताई तू हम। खाम खाई सक्कई के बीमारी ना पालो, चलो निकारो, खावा जाए, तू इंतजार करत रहू हमार। अरे अंजा पनिया खनवा जा चूली बकरे में हो, जब जिंदगी में आग लागे खनवा सूझी। तू सीधे सीधे हमें बताओ सच्चाई बतिया ना टारो, तू बात टारत हो, तोरे हमार खोट है, हम जानिए। वह पदानु बहू मिलन का झोटवा नोच लिया, हम घबराए ना। और इतना ही ना, उनका मर्दा मिले पदनुआ 1000 रुपया तू दे रहो ना, 1000 डंडा भिड़वाई बन के हम। ठीक है माई बाप, पहले चलो एक और परसों खाई, तब जौन आगे होई तौन देखा जाई। सारे का कहूँ गलतियो नाई है, ऊपर से दिमाग खराब करे हू, हमरो अपनो करे बाटिउ। जाओ तुम, चाहे खाओ चाहे ना खाओ, हमें खाए वा कहो ना, जौली खाला भला ना भैया। अब जो तो ज्यादा चाहत हो तो अभी समझिए रहा, मैं दे दो तिलाक, जाओ नहीं साथे रहो। अरे यार, तलाके वलाके कौन बात आई है? हाँ? मेहरारू होई के बैंक जात रही, हम कहेन, "अब जब तक जाबू तब तक बैंकवा बंद हो जाई, और हम ही ले लो खर्चा चलाओ।" वही ट्रिपो में ओकर मर्दा पेड़वा काटे के पार है, टेंडरवा हेरिया पौते नहीं है। तब वो चाहे पावे चाहे चूली बखरे में जाए, तू उनका ठेका लिया हो, हम कुछ ना जाने, बस हमें इंतजार ये पदनवा मिल जाए बस। जा यार, तहार मूडन सही है, जाई तो हम निकाल के खा लिया, तू ही पदनवा पदनवा करो। घबराओ ना, मिला पदनवा ओकर मेहररुओ, तब भली खला भली भला, वहीं मुँहे पोई दूध के दूध पानी के पानी होई, तोरे बहुत मायने करी। वाह, देखो, कस परवस के खात है। जा, मने मेहरारू एक कवर नाई खाई के सरकत है, देखो, वाह, हो, देखो, जैसे पहुँचे तैसे लब से अंगुरी से पहले तरकरिये चीख ली। जे तोरे अम्मा नाई। अरे भौजाई, घरा देखन नाई रहू, तब गैस लगान कि गए हुई है, वहीं गोबर वोबर पाथ है, तनी भर खाद वाद तैयार करे कथी तरकारी वरकारी बेरहने में डारे। ढेर रोज भर भौजी तार हाल चाल नाई मिलत रहा। देखो भैया पदानू, तू हमार हाल चाल ना लियो, तू अपने मेहरारू का हाल चाल लियो। तोहरे मेहरारू का हमरे मर्दे सती चक्कर चलत है। अरे भौजी, तू काव कहत हियो? हमार मेहरारू सक्कम रहत ही कि हमार तुमसे चक्कर चलत है, और तू कहत हियो कि का बताई हम। अच्छा, वो तुमसे ऐसे कहत ही? बाप रे बाप, हम्मे उड़ावत ही। उल्टा चोर को कोतवाल का डांटेला, अपना रंगे हाथ पकड़ी गई है। 500 रुपया हमरे मर्दे मांगत रही, जेठ बड़ैता होई के ओकरे मुड़े फात फेरी ना। और ये तो नहीं नाई, 500 रुपया मांगत ही तो 1000 के नोट पकड़ावत है, जौन हमरे एक जने हैं। दिन भर खेते में हम खटाई था, खाद पानी तेल दवाई जौन कुछ ओमा हुआ था कुल हम करी था। गमक चीनी भैया घंटा घंटा भर अथवा देहिया कुल छरछरात है, वो घर आग नहाई थे जोत है। अब ऐस करत है ये हमरे पैसा। हम भौजी जानत ना आए रहन कि कुल मसला कि वो जेठ होई के छुअत हो, छुआवत ही। अब चल के उनका टेंगरी तोड़ दिया हम। अरे इतने नाई जानत हो, तोरे मेहरारू जितने गाँव के मोड़ी मोड़ा लांडी लफाड़ी हैं, सबसे बतुआत चलत हैं। हम पता पाएन, अब नाव नाई लेब कि क्या कहत रहा, नाई जागते उस तू बहस करबो। लेकिन भैया हम किरिया खा कही थे, जो तो तहार मेहरारू कहूँ मिली तो हम बिना पटके रहब नाई। बाप रे बाप, बताओ, मने हमरे मर्द बिगाड़ के भैया धई दी हो, हमरे चैन नाई, हम कल से खाना नाई खाए ना। तो कही तो है भौजी, तू तनिको टेंशन ना लियो, हालो ना। अब हम जाइत है, अब उनके करनी नहीं छोड़ा। ये तो नहीं नाई, मन नहीं गिर रहा, कोनो बहाने हमरे घर तक लाओ। अरे तू टेंशन ना लियो भौजी, चलाई दियो, ये कुल सुनी के हमार वैसे नहीं मन लागत है, मन ना हम उठाए को पीछे दिया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, वो तो हम चाहित है 1000 डंडा भिड़ाए उनके। घर पर में बकूची। जतने तू हमें मुंगरी मुंगरी मारे हो, तुम्हें बहुत मांग परी है। उल्टा चोर कोतवाल का डांटे दौड़ दौड़ी आवत है, अपना जा जा 72 चक्कर फ्री में सब्जी ले ले आवत है, और बाद कहती मतलब पैसा आधा घंटा बाद आने जाओ, आधा घंटा मतलब का हुआ था, काहे तुम्हें बुलाए रही, वही लागे लाख हाथ पकड़ाई देवती, आधा घंटा बाद कि मैंने घर में घुसरा हमरे। और हमार वो जेठ बड़ाईता लागे, हम खुल के उनसे कबो हम बात नाई करे, तब बूढ़े फात फेर दिन तो फेर दिन हम कुछ कहूँ नाई गए कि मैंने चलो अच्छा कौनो बात नाई, बड़ा बड़कवा बाप समान जेठो हुआ था। और हम बैंक जात रहन, कहीं लौट के अइबू तब तक रात हो जाई, बैंक बंद हो जाई, का फायदा है बैंक बंद होए टाइम पर तू जात हो, जैसे पहुँचबू तैसे बंद हो जाई, तो कहीं कितना टाइम कहीं 500 कहीं अच्छा लो है 1000 ले लो। अब यह बतिया चाहे जौन जानो, चाहे नीक जानो, चाहे बेकार जानो, अपना जात हैं, अब भौजी भौजी करे रहा था, फ्री सब्जी दे देती, हमें फ्री नहीं देते नहीं। हम मेहरारू वही मेहरारू ज्यादा हमने लगाव चाही कि मर्दन से ज्यादा लगाव करे चाही, मर्दन का उधार देती, मेहरारू का बैला देती। सुनो, सुनो, अब एकर फैसला वहीं होई, चल वहीं चल। अरे तू कहत का हो, हम खुदे चली था, हमरे मर्दे के राख लिए बात आता बगलन से। अब यह कुल कहबू तब फिर भिड़ी। भिड़ाओ तू भिड़ाओ, बहुत भिड़ावे वाला हो तू। हमरे एक दाई भिड़ेबो, हम तैसन भिड़ाए देब, सुनने होई जाबो। तू का अइबो, कौन मुँह लेके चली था तो हम बुजरो लगे। का हो, कैसे तू हमरे दुआरे पायू? तार घर गुरुद्वारा नाई हुए, और ना तू बड़की अंबानी अडानी हो, क्या वो बिना तरसी है, जाने कि नाई? तुम ये बताओ कि तू का कहत हो, हमरे मर्दे का तू आग लगाए हुए, बहुत मुहाती हो, तो राख लेवन है, इन्हों पर हो, दोनों जने पर हो तू। देख ले कैसे उल्टा सीधा कहत है, हमरे बात नाई हुआ था, खटिया वाले के नंदाई मारब। अरे 500 के नोट एक बदले हजार हजार मिलत है, लोए लोए, लोए लोए। अरे मेहरारू जाए तरकारी खरीदे तो वका ना दिया, मर्दे के दिया वकरे, लोए लोए, लोए लोए। का हो, तोरे बतकही नाई निकरत है? का बतकही निकरे? हैं? कौन बतकही निकरे हमरे? तो कही तो है जाओ नहीं पर जाओ, कौन जरूरत हुआ हमार? तब जा तू हमरे पर ही जा, तुम्हें कौन जरूरी है? मैं जरूरी है ना है अपने मर्दे, रहती हूँ ना, वो भाई करें तहार। का यार, खामखा ही बकवास करे हो, जौन नाई का तौन उल्टा सीधा बकत हो तू। बड़े जने हो, तहार इज्जत जोगई था ना, ये हम अब पकड़ इनका बुलबुलिया नोच ली जौन रखा है कई दिन से। अच्छा, तू इज्जत जोगवत हो बड़े जने ना, और बड़े जने तुम्हें सुहराइन तब ना इज्जतिया जोगई। हे भैया खरारी, ई बाबू मेहररुआ लफड़ा हुआ हो, और खड़ा होइके खाली दू जने बिलार घर देखो। तो आखिर यार करी का, हमरे तो कुछ समझ में ना आवत, तोहरे मेहरारू को हम पैसा का दे दिहन कि फंसियन। तनी सुनो, जैसे भौजी हम्मा कोनो चीजिया दे देती रही, वैसे तू हमें रुपयवा दे दीन, तो चलो यही बात खत्म है। ए भैया पदानू, दोगलई करे ना, बताई दिया था। तू काहे बतिया खत्म करबो? हमरे मुँह तो कहत रहो, ऐसे मेहरारू खड़े फूंक देब, जरी जाई, तो काहे नहीं फूंक्यो? अरे तो भौजी, हियाँ या कुल सच्चाई पता चली गई, हियाँ या सामने कुल समझ में आई हमरे लोग के कि हुअत का है। तोहरे दोनों जनी गलतफहमी के शिकार होई गई। हाँ बाबू, हमहू कहीं जब सब इकट्ठा भा तो कुल समझ में आई गया। ये तोहरे पे शक का हुआ हमरे? अब हमारे बेचारे मर्दे पीसा जा। तोहरे घर ना, तोहरे घर दोगली औरत, तू जौन अन्ना कहत हो, दोगलई ना करो। तोहरे घर दोगली भौजाई, दयु कहूँ ना दिया। दोगली भौजाई, दोगली है कहूँ, तू दोगली भौजाई नाव से मशहूर होबू। अरे जा बढ़िया है मशहूर करे वाली, हमरे घर की ओर तू दिखाए ना परे, हाँ। अब आज के तारीख से तू हमरे मर्दे का ना अनकार्यो ना सरकार्यो, और तरकारी तो कतई ना उधारी दियो, का बताइ देते, का उधारे का कुछ अब तोहरे के यहाँ आवे ना। और तू दीवनो कान खोल के सुन ले, हमरे भतारे से उधार पैसा लियो ना। हाँ, हम तोहरे 1000 रुपया लग बहाई जा, लेकिन हमरे मर्दे से मीठ मीठ बोले लू हमसे तीत, तो आखिर बात का है? तोहरे ही अंदर है खोट। तोहरे अंदर नाई खोट रहा, छुआ लिहू, जेठ लागत है। हम जाई थे गंगा नहाए आई, बस होइ जा पवित्र। छुई दिन तो छुई दिन, अब हम चली कही कि काहे हथवा फेर दियो, जेठ बड़ा, बड़ा भाई समान होता, तनी भर हाथ फेर दिन तो चलो कौनो बात नहीं है। हाँ, तो जैसे तू कहा तू चलो जेठ बड़ा इतना हुआ, तनी भर हथवा फेर दिन कौनो बात नहीं है, तो वैसे उन्हों हमार देवर हो, जाने छोट भाई समान है, तो हम तरकारी वरना वैसे दे दियल करत हैं। तो अब जब दोनों जनी एक दूसरे के समझ गई, तो अब लड़ाई झगड़ा यहीं खत्म करो। अरे खरहरी भैया, झगड़ा ना रगड़ा हुआ। चलो, लेकिन आज के तारीख से यार आयो ना। हाँ, हाँ, ना आई है, बस चलो, बंद करो बवाल बढ़ाई हो। हमार 1000 के नोटिया लाग दे जाए, हमरो भतार तोहरे घर की वन ना जाए, कहूँ राही मिल के बतुआओ ना हमरे माथे से। बढ़िया है। चलो बाबू, यहीं तक मामला शांत होइ गया। हम तो कहीं फोर फरोगल कैली हैं दोनों जनी। दिमाग खराब होइ गया आज। अब तो सबसे बड़ा गार मेहरारू मनाई भाई। सोची थे ही लागे मनाइबो नहीं ठीक है। चली थे खेते कोर तरकारी खाल चाल लियो है। वह लियो वड़ी के सूती। जाई हम खेत में देखी काव बना बिगड़ा। सूतत ही तो जानो जान छूटा है। अब आई वो लौट के तो मना लिया। अपना गलती करा, अपना चलो मनाओ।